का रे, अकेले जात ही, वहू बोलाय ले होती, वहू संगे चलल होत। ए भैया सोनू। का हो चाचा? कहाँ जात है? जात रहे धान बैठावे। तनी हमार घर बनावे का, चलते बनाए देते। मोरे पास अबहिन टाइम ना, हमर घर बनावे भरे के। का करत है? हम धान बैठावत ही, कहत है, चार पाँच मजूरी दिन भर में कइ ले, 600-700 कमाई ले, तोहरी के काम कर मरत 300 रुपया दिहाड़ी मिली। हे भैया, चला हमार घरा बनाए दे, ऐसन जिन करा। अरे चाचा, छोड़ा जाए, केहू पकड़ ले, हमरे पास टाइम ना हो, कहत है। मिस्त्री कहाँ गए? मिस्त्री वही घर होइहैं, जातन देखा। चल भैया। अरे चाचा, काहे हमें परेशान करे यार मर्दो, हम कहत ही जात धान बैठावे। तुम ना चलबे? नहीं, हम ना जाए पाइब। हे भैया सोनू, ऐसन जिन कर भैया, तोरे आगे हाथ जोड़ते ही, काबे तोर गोड़वा पकड़ लेई, मिस्त्री के लिया चल, हमार घरा बनाए दे भैया, सीमेंट, बालू, गिट्टी, ईटा कुल गिरवाए, हमार खराब होत हो मोर भैया, चल चला। अरे चाचा, काहे परेशान करते, हम केहू धान बैठावे जात ही मर्दवा। अरे भैया, ऐसन जिन कर भैया, चल चल, हमार घरा बनाए दे। ए, तो ने चला जरई उखाड़ा, तनकी हमने मिस्त्री से बतिवाए के आवत है। चल भैया। चाचा, तू मर्दवा हमें झूठे परेशान करत है। बहुत मजबूर है भैया, तुम्हें परेशान ना करत है। ए मिस्त्री। का रे? ये चाचा घर बनावे के रहा। तहूँ चूतिया है, तोरे एक पैसा के बुद्धि होए के चाही। केतना घात चलत बा, देखत है, हम आपन धान बैठावत है, चाचा के चली घर बनाई। मिस्त्री, तोरे आगे हाथ जोड़त है, ऐसन जिन करा, गिट्टी, बालू, ईटा कुल गिरवाई, हमार नुकसान हो तो चला बनाए द्या। अरे भैया, तोरे नुकसान के नाते का करी, चली हम तोहार घर बनाई, आपन धान न बैठाई, हमार चार ठे लड़का हैं, का खइहैं बिहान बेचारे। अब मिस्त्री का बताई, ठेकेदार के देहे रहे ठीका, उन आधा कमवा करेन, छोड़ के भाग गए। ठेकेदार के ठीका देहे रहे? हाँ। तब जाओ, बोला करवा ले। ऐसन जिन करा मिस्त्री, चला बनाए द्या। नहीं, नहीं, हम आपन धान बैठाई, हम न जा पाई भैया। हे भैया, तोही कुछ बतियावा। मिस्त्री चला देख लेना, अपने लायक होत कइ उठे ना। चल सारे, कहत है, चल देख लेत हई। देख ला मिस्त्री, ये हमार काम बा, ठेकेदार छोड़ के भाग गए। चला घरे, काम हम न कइ पाइब। अरे मिस्त्री, एक दाईं देख ला, बहुत परेशान क्या ना होई हम लोगन से। ठीक हो, कह देब, लेकिन इनसे कह दे, एक दिहाड़ी एडवांस लेब, रोज सांझे का अपन दिहाड़ी लेब हम। चाचा, हम लोग के दिहाड़ी एक ठे एडवांस दे दे, सांझे रोज दे दे करा। कै रुपया दिहाड़ी होत चाचा? 1000 हमार, 500 एकर, 1500। ले, ई लागे ले, हमार काम शुरू करा। यही ले भैया तू अपन, यही ले चाचा तू अपन। ठीक हो, बिहान साहब तोर काम कर दे। ठीक बा। का रे भैया, चलत है, खाना वाना ना लेहे का? हमरे आज खानवे न बनल, तो का खाना लेई? हम्मे त काली पैसा मिलल रहा, वही में से 1 किलो बकरा लाए, बनाए रहे, सजो खाए रहे, एतनो बेर बदे लेहे है। तो हम्मे जौन मिलल रहा, खेत भराई हम देना है। चला, तब वैसे रहा भूखे। हे भैया, हमरे लेबरवा के देखे है? तोहार लेबरवा त मिस्त्री घरा ओर भागल, पता नहीं का करे गयल है। घरा ओर भागल गयल है? हाँ। तनी चलतन देखी ओकरे घरा। चला। का रे सोनुआ? का मिस्त्री? का रे सारे, कमवा पर से भाग जाए और हमार बकरवा वाली टिफिनिया उठा लाए। मिस्त्री, तोहार कसम खाए कहत ही, तोहार बकरा वाली टिफिन हम छुए ना हई। कोई केका टिफिन उठा के लेके आए, हम कुल हड्डी हुए। का रे सारे, तूने कहा थे तोहार कसम खाती मिस्त्री, हम छुए तक ना हई तोहार टिफिन। लाई सरऊ खाई या हड्डी मन धरे या कुत्ता सारे। मिस्त्री, तू कहत रहा बकरा लेके आए, हमरे लालच लग रहा है। लालच लग रहा है। सोनू, ए सोनू, सोनू। का हुआ भाई? कब चलबा भैया? भैया, तोहे हम कब्बे से अगोरत ही बहन कि तू आवत है, पूछत है कब चलबे? अरे मर्दवा, उन्हें बाप पूत का आज हम कामे पे ना जाए दे, रोकवाए है कि आई भैया, आज देखे तोरी किया। तो चला, तुरंते चला। चला। जय राम मेलू भैया। जय राम, जय राम। का भैया, कब से अगोरत है, काहे इतना लेट कर देत गया? अरे मेलू भैया, का करी, एन लड़की के बाप ना है, एन लड़किया के बाप है, नहीं लेट करेन है। अच्छा, बैठत जा, बैठत जा, बैठत जा, पानी वानी मंगाई तोहन लोग के। तनी अपने लड़कियों के बुलावा, देख ले पानी वानी का पिए बा। ठीक हो, बुलावत है। ए जुगनुआ, जुगनुआ। का बाऊ? पहले गोड़ धर। खुश रहो भैया, खुश रहो। ये बा हमार लड़कवा भैया, देख लेत जा। देख ले हो निक के, ये बा लड़कवा। लड़कवा ठीक है बा, तनी यहाँ आवा। का है हो? को मर्दवा, तोहरे कम सुझाला का, तोहे देखात ना बा, लड़कवा ढेर दिन ना बा। तोहार बिटिया आजे पैदा भइले का? अरे मर्दवा, हमार बिटिया, फूले बिटिया बा हमार। अरे उहो केहू के लड़का है, नौकरी करत हो, लाख रुपया महीना कमात, तबे लइया तोहे भिड़ाए है। चल अच्छा। चला। भैया, लड़का हमें तोहार एकदम पसंद हो, तोहू के अगर लड़की देखे को तो कहियो बढ़िया दिन देख के आवा, हमार लड़की देख ले। ठीक हो, कहियो हम खाली रहब, आके देख लेब। अरे मेलू भैया, का लड़की देखे जाबे? हम तो कहती हैं अपने लड़किया के फोन लगा के दे दे, लड़कवा बतिया ले, ओकरे बाद कहियो खाली रह जाए लड़किया देख के आया। हम तुरंते फोन लगा देती। हाँ, ई लगे लगा दा। हे जुगनू, तनी यहाँ तो। का बाऊ? का बाऊ मत करा सरऊ, अब लड़किया से अगर फोन मिला के दइहे, बढ़िया से बतियाया प्यार से, ऐसन जिन बतिया ले सरऊ कि बियाहवे टूट जाए। बाऊ, तू परेशान मत हुआ, लड़की से तब हम इज्जत से बतियाई। चल ठीक हो। ए भैया, फोनवा अपने लड़की के मिलावा, हमार लड़किया बतियाई। लगा देती। हेलो, हे बहिनी, जौन तोहार बियाहवा करे बदे लड़कवा देखे यार, तनी कोई दुई बात बतिया ला तो। ठीक हो, देते, ले बतिया ला। हेलो, हाँ दीदी, गोड़ रखत हई। अरे सारे कुकुराऊ, होए वाली तोर मेहरारू, माई ना ओकर गोड़ धरत है तैं। बाऊ, तोहे कहा ना लड़किया से इज्जत से बतियाए। मेलू भैया, हाथ जोड़त हई, तोरे लड़िका के हम बियाह ना कराए पाइब। भैया, हमार मोबाइल दा। तोर सरऊ बियाह जीवन में ना होई। का रे सारे, हम इज्जत से बतियावे कहे रहे, तो तोर मेहरारू हो ना, माई ना ना गोड़ धरत है तैं। अब का करी, होइ गलती। अरे सारे, गलती है तोर, देख मिठाई लेके आए रहन, उहो लेके चला गए कुत्ता सारे, जो घरे में, भाग सारे, तोर बियाह जीवन में ना होइ पाई। ए सोनू, सोनू, ए सोनू। का हो चाचा? ए भैया, कपड़ा उपड़ा पहिर ले, तनी हमरे घरे आओ तो। का भाई, कैसन कपड़ा उपड़ा पहिन तोहरे घर आवे को? अरे, हमरे समधी बोलाए हैं भात खाए के, तहूँ चल भात खाए। भात खाए? हाँ। चला ठीक बात है। अरे जल्दी से आओ, गाड़ी वाड़ी आए खड़ी है। बस नहा ली, कपड़ा पहिन के आवत है। हाँ, तुरंत पहिर का भैया। हे झिंगन। का चाचा? कपड़ा उपड़ा पहिर ले भैया, जल्दी से हमरे घर आओ। का बात हो? हमरे समधियाने चले को भात खाए, तहूँ के लिया चलब। भात खाए? हाँ। लेकिन चाचा, मोरे कपड़ा ना बा। का रे सारे, तोरे यस कपड़ा ना बा, कतौ नताई हिताई जाए भरे के? इहे पहिन के चली? बस सारे, एक एक अगर पहिन चलबे, बगलिया केहू के मांग ले एक आध दिन बदे। हाँ, चल अच्छा ठीक बा, देखत हई। जल्दी से मांग के व्यवस्था कर, पहिर का भैया, गाड़ी आके खड़ी है कुल। ठीक हो, ठीक। ए जुगनू भाई। का मेलू भैया? चले के रहा हमरे समधियाने भात खाए। कहिए चले के बा भैया? आ जाए मर्दवा। को भैया, हम तो दुकान खोल के बैठल है, कैसे चलब? ए मर्दवा, तोहरी किहाँ के जाई, हमरी किहाँ तू ना चलबे। एक दिन दुकान बंद कर दे, काज कर ले। चला ठीक बा, मैं आवत है। जल्दी से कपड़ा उपड़ा पहिर के आवा, गाड़ी कुला खड़ी है। ठीक बा। ए सोनू, ए भैया, ए सोनू। का रे झिंगन? तनी भैया, वो अपन कोटिया पैंटवा देते। कोटिया पैंटवा दे दी? हाँ। सरऊ, मेलू चाचा के समधियाने जाए को भात खाए, हम जा पहिन भात खाए, तोहे दे दी? तोहूँ कहे हैं का? काहे, हमें ना कहे? यार, हमहूँ कहे हैं, वहीं जाए को। तब भैया, तू ही चलिया, हम ना जाब, का करी? तो इहे पहिन चल जो ने। बैक में तो मने करे ना, हम पूछे रहे कि ये पहिन चली, कहा ना, ई मत पहिन का है। तो हमरे छोटके भाई वाला होके पहिरबे कोटिया पैंटवा? हउए? हाँ। द्या मर्दवा, तुरंते पहिना। हे ले, ये पहिन ले। सबसे सही बा। यार, हमें कोट पैंट पहिन के आज इतना बढ़िया लागत है, हमने जहाँ भतवा खाए जाते, कुल लड़कियाँ नहीं देखी हैं। वो तो सारे देखबे करी हैं। हे लड़का हे। का हो चाचा? कहाँ तोहने कोट पैंट पहिर के जात है? मेलू चाचा के यहाँ जाते हैं, उनके समधियाने भात खाए जाए खाओ। हमहू तो वहीं चले के बाटे। चलता कहे? लड़िको, लेकिन तोहने आज कोट पैंट पहिर के एकदम हीरो लागत है यार। अरे, त हम आपन पहिने ही, झिंगना बेचारे के ना रहा कुछ पहिने खातिर, हम अपने छोटके भैया वाला दे दे। चला, बहुत बढ़िया करे। का चाचा, खड़ा है, चला। ए सारे, कब से तोन्ने का अगोरत है, तोन्ने अउता ना है। का रे झिंगना, तै तो कहत रहे कपड़ा ना, सारे कोट पैंट धरे रहे। अरे चाचा, एकरे बेचारे के एकदम कपड़ा ना रहा, आयल हमरे के यहाँ रिरकत रहा, कौनो कपड़ा देता, मेलू चाचा भात खाए जा, कोई जवैया है, हमहू दुई दिन नाही कर, फिर हमरे मया लागल, अपने छोटके भाई वाला कोटिया पैंट निकाल दे हुए पहिर जात बा। एक काम कर भैया, सही से अपन कोट पैंट ले। अबे चल, अब कौनो बात ना है। अब ना जाए सकते चाचा। का सारे का कह दे, अब चला तोन्ने चला। का रे सारे, हमें कौन बात कह दे हम? कह जो बे। अरे सारे, अबे पहिन ले चल, हे झिंगना। बस सारे, तोन्ने कुल मामला खराब कर दे है। चला, हम ही लोगन चली। चल आओ। हेलो, हाँ भैया, घरे से निकल चुका है, बस 10 मिनट रुकल ला, तोहे लगे पहुँचही वाला है। हे झिंगन हे। का भैया? ये कहाँ बैग वैग लेके जात है? जात ही भैया दिल्ली जंतर मंतर। दिल्ली जंतर मंतर? हाँ भैया। का रे सारे, का करे पगलान है, वो स्टूडेंट के प्रोटेस्ट चलत हो, पुलिस वाले मार के सारे तोर गांड लाल कर दिहैं। अरे भैया, महू स्टूडेंट है, चाहे मार के गांड लाल करें, चाहे जान से मारना हो भैया, हम जाते अपने हक बिदा लड़े, केहू दुश्मनी लेवे ना जात है। हक बिदा लड़े? हाँ भैया। का रे सारे, बहन तो तैं इंटर में पढ़त है, तोर कौन हक हमें लड़े के? अरे भैया, हम इंटर में पढ़त हई ने, जेकर पेपरा होत हो, लीक होत हो, अगर हम न आज जाब तो बतावा, जो हमार पेपरा लीक होई तब के जाई हमरे साथवा? ये बात तो सही कहत है सारे, इतना छोट हो जात है, हम तो सरवा तैयारी करते, हम जाते नहीं। एक काम कर, हमहू बैग लेकर आओ, तो साथवा हमहू चलब। जल्दी से आओ भैया। चल झिंगन आइए। चला। हे भाई, खाना ले, हम खाना ना ले यार। खाना ले आई भैया, 2 किलो भेली ले आई, 4 किलो चन्ना भेक रखे आई, जब तक हमार लोगन के हक ना मिल जाई तब तक भर के राशन ले आई, तू घबरा मत, सिर्फ चला। बहुत सही करे, खाली एक ठे हिम्मत बांधे रहे झिंगन, पुलिस वाले केतनो हमने के मरिहैं, जब तक हक मिल न जाई तब तक वहाँ से वापस ना आवे खो। पुलिस वाले मरिहैं काहे भैया, पुलिसो वाले पढ़ लिख के पेपर दे के तब जाए पुलिस बना है ना, अगर उन्हन लोगन के जमाने में ये पेपर लीक भा तो कैसे पुलिस बना होते? बहुत सही कहे थे झिंगन, बहुत सही। चला मतलब हम लोगन चलती में मार थोड़ो करे, अपने हक बिदा लड़े चलत हई। का रे झिंगन, ट्रेनिया कै बजे बाय? बस भैया, ट्रेन आवे वाली हो, बहुत लड़का बैठ के अगोरत हैं। अच्छा। हे लड़का, हे तोन्ने कहाँ जात है भैया? चाचा, हमने जात रहे दिल्ली जंतर मंतर, स्टूडेंट के प्रोटेस्ट चलत, वहीं शामिल होए। ए भइया, तोहन लोग के गोड़ धरत हई, हाथ जोड़त हई, वहाँ मत जा भइया, वहाँ लाठी चार्ज भवा बा, एक आध जनी मर मराई जाबे। चाचा, मर मराई जाब चली, किल्लत के जिंदगी जिए कौन फायदा है मर्दवा? हमार बाऊ दिहाड़ी के हम्मे इलाहाबाद पढ़ावत हन, तोहूँ दुइ लड़िका खेती बारी के पढ़ावत हन, इनकर बाऊ किसानी के पढ़ावत हन। त पढ़ाए का मतलब निकली जब पेपर लीक होइ जाई? जे बड़ मनई हो पैसा दे पेपर लीक कराए के अपने लड़िका नौकरी दिवाई देई, तोहार लड़िका नौकरी पइबे न करिहैं। फिर हम लोग के जब यह काम करे को ऐसे बढ़िया मरी मराई अब ठीक हो। अरे भइया, अबहिन कहत हई मत जा तोहन लोग, ई भारत सरकार के बात बा। अरे चाचा, भारत सरकार के बात तो ठीक हो, लेकिन सरकार भी तो हमही लोग बनाए ही। हमन लोग के सरकार गार्जियन हो, हमन लोग के ना सुनी, केकर सुनी? हमन लोग चलत ही प्रोटेस्ट करब, सरकार केउ आई, हमन लोग के बात सुन लेई, समाधान निकाल देई, हमन लोग शांति चला आइब आपन, चला पढ़ाई करब। ठीक भइया, तन्ने रुका, हमहू घरे बैग लेके आवत हई, हमहू चलब। चला चाचा। का मेलू? का हो जुगनू भाई? अब तो आदतिया छोड़ देता, लड़िका सयान होइए बाटेन। मर्दवा, लड़िका सयान होइए, तेकर का मतलब है अपन हम धंधा छोड़ देई? अरे मर्दवा, कुछ तो शर्म करा। तू खुदे शर्म करत है ना, तू छोड़ दे, तोहार तीन तीन लड़िका कमात हैं, का बनाए बिगाड़ लेत है? अरे हम ना बनाए, तोही ना भीख तो ना मांगत है। चला, हम्मे तू भीख मांगे दे, हमरो लड़िका का नौकरी पाई जाई, हम भीख मांगब छोड़ देब। नौकरी पाई जाई? काहे ना पाई जाई नौकरी? तोहरे बतिया से ना पाई जाई? हम भीख भले मांगत है, लेकिन ओके पढ़ावत लिखावत है। हमहू देखे तू भीख मांग कैसे ओके नौकरी दिवावे ले। अरे जा, तू अपन काम करा, हमें जौन करे हम करत है, तू के है बीचों में टपके वाला? जा, जा, भीख मांगा, जा। बकचोद नहीं तो, जा तू अपन काम करा। जा, जा, निकला, भीख मांगा। ए भइया, घरम केउ बा हो? का चाचा? ए भइया, भीख मांगत है, 2, 4, 10 रुपया भीख दे दे। जात रहे चाचा सुरती लेवे, तोहूँ जौन हो गलते टाइम पे पहुँची है। हला 10 रुपया हो। ए भइया, भगवान तोहार भला करें, बहुत बढ़िया भइया। ए भइया, केउ बा हो? ए भइया। का हो चाचा? ए भइया, तनी 2-4 रुपया भीख दे भइया, भीख मांगत है। अरे चाचा, तू बुढ़ाई गया मर्दवा, ये बुढ़ौती में भीख मांगत है? का करी भइया, हम न भीख मांगब त के मांगी बतावा? तोहरे लड़िका उड़िका ना हन का? लड़िका हो भइया, पढ़त लिखत हो, भीख मांग के पढ़त लिखत हो, नौकरी पाई है त हम छोड़ देब? तो लावा, हम नौकरी दे दी मर्दवा ने। तू नौकरी दे देबे भइया? अरे चाचा, हमरे अंडर में 200 आदमी नौकरी करत हन। ठीक भइया, हम लिया के आवत है अपने लड़कवा के। लिया के आवा। ए झिंगना, झिंगना। का बाऊ? अपन आधार कार्ड ले ले, मार्कशीट ले ले, चल एक जगह तोरे हम नौकरी की बात करे है, नौकरी कर। नौकरी करी? हाँ। कहो मर्दवा, ऐसे नौकरी मिली है जैसे तू बतियावत है? अरे सारे, हम बतियाए है, नौकरी हम देवाइब नहीं तोके, तै आधार कार्ड ले ले, अपन मार्कशीट ले ले। ठीक हो। चूतिया सारे नहीं तो। हला ले। हला ले ना सारे, तै हमरे सथवा चल। चला। को बाऊ, नौकरिया बिदा कहाँ बतियाए है यार? तै खाली हमरे सथवा चल, अब पता चल जाई तोके। तनी तै 1 मिनट रुक, जुगनुआ सारा सुबेरे मिलल रहा, बहुत हम्मे ताव मारत रहा। काहे भीख मांग के पढ़ाई लिखाई के अपने लड़िका के नौकरी दिवा देबे? चल ओनहू सरऊ के लियाए चली, ओनहू देख ले। चला। ए जुगनुआ, जुगनुआ, ए जुगनुआ। का मर्दवा, कैसे बड़ा ताव आवत है? काहे ना ताव माई, सुबेरे मिला रहा सरऊ, कहत रहा भीख मांग के अपन लड़िका पढ़ाई लिखाई के नौकरी दिवा देबे। सारे हमार लड़िका नौकरी करे जात बा, चल तहूँ देख ले। नौकरी करे जात बा? हाँ, तुरंते चल हमरे साथे। चला देखी। आवा। ए भइया, निकरा घरे से, अपने लड़कवा के लिया के आइए हम। का चाचा? लिया के आइए लड़कवा के। आधार कार्ड और मार्कशीट। हाँ, ठीक हो। ले भइया। को भइया, कैसन थरिया देत है हमरे लड़कवा के? अरे चाचा, ये क्षेत्र में हमार 200 आदमी भीख मांगत हन, यो नेक संगा भीख मांगे। ई कौन नौकरी देत है भइया तू भीख मांगे वाली? बहुत बढ़िया नौकरी बा मेलू भइया। अब जा बापू भीख मांगे आपका साथे। अरे चाचा, एके 3000 रुपया महीना देब हम, महीना। अरे भइया, तू तो गजब नौकरी दे देहा। जा भइया, जो।